अम्मा, खाए नाहीं लेती समोसवा? कब्बे से धरा बाटे, सराय के पानी होई जात बाटे। नाहीं बहिनी बसंती, हमार कुछ खाए वाए के मन नाहीं करत बा, हम नाहीं खाबो अब। आखिर तुहका का होई गे रे अम्मा? ना तू कुछ खात बाटिउ, ना तू कुछ केहू से बोलत बाटिउ, हरदम मुँह लटकाए के बैठी बाटिउ। आखिर बात का होए रे अम्मा? का बात है? आखिर काहे नाहीं खात पियत बाटिउ, मुँह लटकाए के बैठी बाटिउ दादा? हे बहिनी लोग, जानी जानी तोहरे लोग अनजान बनत हयू, हमरे घाव पे नमक छिड़कत बाटिउ दादा। मने अबहिये तोहरे लोग के अखिया के समनवा कुल भय है और कहत बाटिउ का होई गे अम्मा? अच्छा, जौन अंगनू भैया तुहका डांट दिहिन है कुलिन के समनवा, वही बतिया का तू सोच के बैठी बाटिउ। अरे अम्मा, खाओ पियो, नाहीं तो गिर जाबू, केकरे जंगरे चलबू आए? और रही बात ललकी झिनकी मोटकी भौजी के, तो उन्हन के बतिया का इग्नोर करो, इग्नोर। उन्हन के बात पकड़ के बैठबू ना, तो चबद लेबू खटिया पे। और उन्हने वह भतार काटिन चाहत बाटिन कि तुम मरी जाओ, उन्हन के राजपाट होई जाए। वह बात पकड़ के बैठी है महतारी। अरे वह तो उन्हने चाहत बाटिन कि तोहरे अंदर कुछ सोच होई जाए, तू सोचाए जाओ, बीमार पड़ी जाओ और चली जाओ ई दुनिया छोड़ के परलोक। उन्हन के रमवा के राज होई जाए, राज करे सब जनी। वह सबके बात का ना एक काने सुनो और एक काने निकार दियो अम्मा। अरे बहिनी चंपा बसंती, तोहरे सब जनी के ना अगिया लगाइब जाई नाही। मने हमरे पतोहियन के कोनो गलती वलती बाय नाही है वहाँ। सारा गलती, सारा कमी हमरे अंदर बाय, हमरे अंदर जानियो। हम बहुत शर्मिंदा हैं। काल अपने बेटवा के नजर में हम गिर गएन दादा। अपने पतोहन का हम बहुत कुछ कही डालेन, बहुत कुछ बवाल कही डालेन, लेकिन का करी, का करी, तोहरे सब जनी के ओमा बहुत बड़ा हाथ रहा ना। यही के नाते आज हम अपने बेटवा के नजर में गिरी गेन, यही के नाते हम बहुत बड़ा फैसला ले लिए बाटेन आज। फैसला? चली देखी बूढ़ा का खइहें पीहें, पूछ के बनाए डाली खाना। हाँ फैसला, अब हमहू जाइत बाटेन बनारस। अरे मोरी मैया, ई तो बूढ़ा बनारस जाए के फैसला करत बाटिन दादा, प्लान बनावत बाटिन। हम नाही जाए दियब अपने बूढ़ा का, कोनो कीमत पे नाही जाए दियब कहूँ। अरे बूढ़ पुरनिया मनई घर में रहत हईन, दुआरे मुहारे के शोभा रहत हईन, शोभा। चाहे जोन हुए, बुढ़ऊ तो चला गइन आपन राजपाट छोड़ के, लेकिन बूढ़ा का हम कोनो कीमत पे नाही जाए दियब बनारस। अरे अम्मा, ई काव कहत बाटिउ दादा? तू बनारस का करे जाबू रे अम्मा? तू हमरे सबके नैहरवा जीते मार देबू, छूटी छाटी जाए, उहे तू चाहत बाटिउ कि हमरे सब जोन आए के 6-6 महीना रही थन, खाए पी के मोटाई के लाल गाजर भय रही थन, तो हमरे सब केकरे आसरे आइब रे अम्मा? काहे का तू जाबू बनारस? तुहका नाही जाए दिया जाए हमरे सब बनारस, जानियो। हमें तो लागत बाय ना दीदी, ई ललका झिनका भौजी, मोटका भौजी मिलके कुछ भैया लोग का जड़ी बूटी सुंघाए दिहे बाटिन। यही के मारे अपने अपने बस में अपने अपने मर्दन का कई लिए बाटिन कुल मिली। तब्बे, तब्बे कलिहा अंगनू भैया इतना उल्टा सीधा अम्मा का कहिन है, उहे बात पकड़ के अम्मा के जीव का लाग गे बाय। यही नाते प्लान बनाए बाटिन अम्मा जाए के बनारस। यह देख लियो चट्टनियो लोग के, इनके सब ना नीक बात नाही बूढ़ा से कहिए, हरदम भड़कावे सिखावे में आगे रहत हईन, आग लगावे में। जैसे अपना सब जनी 16 घाट के पानी पी पी अपने मर्दन का अपने बस में करे के कोशिश करत हईन, वैसे हमरो सबका समझे बाटिन दादा। आज तक एक ठो लवांग नाही झराए के खवाइन अपने मनसेधू का। और भतार काटो नगिनियो लोग आगी में आगी झोंके बाटिन, हमरे बूढ़ा का भड़कावत सिखावत बाटिन दोनों मिली। अरे अम्मा, गुस्सा थूको और ई कुल फैसला जोन लिए है ओका खत्म करो। बनारस जाए के कुछ ना होई, तोहार दुई ठो बिटिये बेगानी होई जइहें। मने हमरे सब आए आए के 6-6 महीना टिक के रह के जाई थन अपने ससुरारी में, अब कौन मुँह लगाई के नैहरे में आइब दादा? जनते हो तोहार पतोहिया हमरे सबका कब्बो नाही चाहत हईन कि नैहरे में रहाए। अब कब्बो नाही पूछिहैं रे अम्मा, कब्बो नाही पूछिहैं हमरे सबका। जानी के हमरे सबका नैहर खत्म ना कर महतारी। अब चाहे जोन हुए बसंती चंपा, आपन आपन घर चेतो बहिनी लोग, अपने अपने ससुरारी में रहो। अब हमहू मोह माया छोड़ दियब। अब हम जाए के फैसला लइ लिहे हन तो लइ लिहे हन। हम चली जाब अब बनारस। अब हमें केहू के मोह मोहब्बत नाही बाय। अब हमें निकले का है हियाँ से बस। अरे मोरी मैया, लागत बाय हमार बूढ़ा सही में चली जइहें। ई नाही होए सकत है। हम अपने घर के रौनक बिल्कुल से खत्म नाही करब। बूढ़ा नीक चाहे बेकार, हमरे घर के रौनक हुए। चली हम गुलाले के पापा का बताए देई कि उनके अम्मा जात बाटिन बनारस, घर दुआर कुल छोड़ छाड़ के। अब उन्हीं के मान के बाटे अपने अम्मा का मनाइब दनाइब। अरे राम रे राम, हम नाही जाए दियब अपने बूढ़ा का कोनो कीमत पे, कोनो कीमत पे हम घर छोड़ के नाही जाए दियब बूढ़ा का। ए ललकी, ए झिनकी, जोड़ी थन, गोड़े गिरी थन, आपन आपन घर चेतो, हमार पीछा छोड़ो अब। ए अम्मा ए, ई हम का सुनित बाटेन? का सुनत बाटे अंगनू बेटवा? अब तो हम कुछ नाही किहन है, का सुन लिहो तू? अम्मा, तू मुड़वा निचवा काहे कइके हमसे बात करत बाटिउ आए? नजरिया काहे नाही मिलाए के बात करत बाटिउ? नजरिया मिलाए के बात करो। अरे अंगनू बेटवा, हम नजर मिलावे के काबिल नाही बाटेन। तोहरे नजर मा हम गिर गए हैं बच्चा, गिर गए हैं, यही से हम नजर नाही मिलाए पाइत बाटेन। अंगनू भैया, तोहरे बहुत कला छला बाटे। पहिले तो मेहररुअन के सामने महतारी का हमरे डांटे बोले, सबके नजर मा गिरायो, और अब आए है भूसा पे लीपे आए। हम यस नाही जाने रहेन अंगनू भैया कि अम्मा का जौन पइबो तौने तू बोलबो दादा। ऐसन गलती जौन किहो है अंगनू भैया ना, हमरे दूनो बहिन तुहे कब्बो माफ नाही करा जाए, कब्बो नाही माफ करा जाए। तो हमार अम्मा चली गए बनारस, तो जान लियो हमरे सबसे बुरा केहू होई नाही, और हमरे सब कब्बो ना आइब नैहरे मा, बिल्कुल नाही आइब तोहरे सबके दुआरे पर, कदम नाही धरब। हाँ। अरे दीदी, ई का कहत बाटे, कब्बो नाही आइब, चुपाई मारे रहो। ए बसंतिया, काहे का पड़त है, तुहू कहो, ऐसे कहो तब्बे अंगनू भैया कुछ बोलिहैं। हाँ दीदी, सहिए कहत बाटिउ, कब्बो नाही हमरे सब हियाँ आवा जाए, ना फगुई, ना पंचमी, ना सावन, ना रक्षाबंधन, और ना तुहे रक्षाबंधनो बांधा जाए भैया, एका जान लिहो, नाही तो अम्मा का रोक लियो, मनाए दनाए लियो। चंपा, बसंती, तोहने मुँह बंद करे रहो, बताए दीत बाटेन। ए नंदरानी लोग, तोहरे सब आपन मुँह बंद किहे रहो। कब्बे से देखित बाटेन, कर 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 कर, फट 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 किहे बाटिउ, आगी मा घी छोड़े बाटिउ, और बतावत बाटिउ यस नाही वस है। चुप्पे चाप बैठी रहा, हमरे घर के मामला मा दखल अंदाजी ना करो, हम आपन घर संभाल लेबे जानिउ। बड़की दीदी सही कहत बाटिन, हमरे सब सास पतुआ मिलके संभाल लिया जाए आपन घर दुआर। तोहरे दूनो जनी चुप्पे रहो तब्बे ठीक बाटे। ए हे भौजी लोग, हमरे लोग के ऊपर हुकुम ना चलाई, बता दीत बाटेन जानियो। तोहरे तीनों जनी के तो ऐसने करेजवा जुड़ाए गए हुए, जौन हमार अम्मा जात बाटिन बनारस सुन के, एकदम मंसूबा गांठे होबू तीनों जनी। जेकर जेरा जुड़ान होई तेकर देवे जाने, हमरे सबके जेरा नाही जुड़ान बाय, हमरे सबके जेरा दुखी होई गए बाय सुन के। जानी दीदी लोग, यही मारे चुपाई मारे रहो। तोहरे दूनो जनी आपन मुँह बंदे किहे रहो तब्बे नीक है। मने हमार महतारी नाही हुए, हमें नाही मोह मोहब्बत बाटे महतरिया के, खाली तोहरे दूनो जनी का मोह मोहब्बत बाटे। हाँ चंपा बसंती, कहत हैं चुपचाप बैठी रहो, बस बहुत होई गए तोहरे सबके। अरे अंगनू बेटवा, हमरे नाते झगड़ा लड़ाई ना करो और कलिहा सुबेरे के टिकट हमार निकाल दियो, हम चली जाई तोहरे बप्पा के लगे बनारस, जानेउ। अरे अम्मा, कहि दिहन नाही जाए का बाय बनारस तो नाही जाए का बाय। बप्पा का तो पहिलवे खोए दिहन, बनारस चला गइन, मोह माया अपने परिवार का छोड़ छाड़ के चला गए बाटे। अब हम तुहे नाही छोड़ा चाहिथन, हम नाही जाए दियब तो नाही जाए दियब बनारस, बता दीथन अम्मा, कहूँ नाही केहू जाई। हाँ सासू अम्मा, हमरे सब नाही जाए दियब तुहे कहूँ, मने आपन बसा बसावा घर तू छोड़ के चली जाबू बनारस सासू अम्मा, आए? कहो सासू अम्मा, तू चली जाबू तो हमरे तीनों जनी का डांटी बोली समझाई के आए, रहा दियो जाए का, कहूँ नाही केहू का जाए का है। हाँ नाही तो सासू अम्मा चाहे नीक चाहे बेकार बोलो, डांटो, समझाओ, लेकिन हमरे सब बुरा नाही मानी थन तोहरे बतिया के। अब तनी भर बड़े जने बोल का दिहिन, उनके बात का तू पकड़ लिहू महतारी। आपन लड़िका जो गलती करत है तो लड़िका का केहू बहाय दियत है, आए माफ कइ दियत है, समझा दियत है। तो हे अम्मा, हम हाथ जोड़ी थन, आपन गुस्सा थूक दियो और बड़े जने का हमरे सबका माफ कइ दियो दादा। अब ऐसन गलती नाही होई, तुहे नाही जाए दिया जाए हमरे सब बनारस। सासू अम्मा, हमरे सबका चाहे जौन कहो सुनो, गलती जौन किहे है ओकरे लिए माफ कइ दियो, चाहे जौन सजा देबू हमरे सबका मंजूर बाटे कुल, लेकिन जाए नाही दियब बनारस, कोनो कीमत पे नाही जाए दियब सासू अम्मा। कौनो भैंसियो मर्दे से जौन पाइन कहुआइन बोलवाइन, अब आए हैं भूसा पे लीपे, सासू अम्मा, सासू अम्मा कहि के। हे चंपवा बसंतिया, लागत बा तोहरे दूनो जनी का टिकटवा कटवावे का पड़ी ससुररिया के। 6-6 महीना बैठ गई उन्हन नैहरवा, यही से तोहरे दूनो जनी बौराए गए हो, बौराए। लागत बा भतारे लोग के तोहरे दूनो जनी का बुलाए के पठए का पड़े, दाना पानी अब उठावे का पड़ी तोहरे दूनो जनी के, अब बहुत होई गए। अंगनू बेटवा, अब हम नाही मानब, कोनो कीमत पे नाही मानब। हमें जाए का है बनारस तो जाए का है। टिकट हमार सुबेरे के कटवाए दियो, हम चली जाई अपने बुढ़वा के लगे। हम नाही रहब हियाँ, बिल्कुल नाही रहब। हम जाइत बा आपन कपड़ा लत्ता धरे उठावे, हमार टिकट कटवाए दिहो अंगनू। अरे अम्मा, हे अम्मा, रुक अम्मा। सासू अम्मा रुको। हमरो सब आइत बाटेन अम्मा, जहाँ तू रहबो वहीं हमरो सब रहबे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।